ए दादा, बहिने दियो खाए। ए दादा, थोरिक दइ दियो कुछ, भगवान भगवती माई, अवसान माई तुहें बनाए रहे दादा। आइ गयो हैजा कटऊ सबेरे सबेरे। अबहीं कुछ बना नहीं ना, अबहीं भैंस गारित है। तो थोरिक दूधवा दइ दियो एक कुल्ला अम्मा। अच्छा, अच्छा, बैठो, दियत है। कहाँ घर है? गोंडा। तो इधर कहाँ अयोध्या चला आए हो? हाँ दादा, वो असल बात बाढ़ आए रही ना, नदियवा उफान पे आए गई, धान पैदा नाय भवा उधर, तो इधर हम कहेन चला आई। अच्छा, अच्छा। तो जब तक वो दूधवा लेके आवत हैं, तब तक कुछ सुनाओ उनाओ यार। हाँ दादा। और थोड़ा सा दूध दे दो, एहसान है तुम्हारा, मर जाए भैंस पड़वा, वरदान है हमारा, मर जाए भैंस पड़वा, थोड़ा। भाग जाओ, हैजा कटऊ, नहीं मारेन अब्बे कपरवा फूटेगा तोहार। खत्म। भाग सारे, नहीं तब मारेन तो है। अरे मम्मी रे! बाप रे! साले शराफत है। यही कहाँ बैठा हो, मार नहीं सकत हो का?